अरे बड़की जिज्जी, आज ललका नाहीं देखाई पड़ेन, का बात है? ललका के साथ करे लायक नाय है, काहे कि उनके आदत नाय ठीक है। नाही जिज्जी, सही कहत बाटिउ, बियाह के पहले तो चाहे जौन, लेकिन बियाह के बाद तो सुधर जाए के चाही। वैसे वो अब सुधर गई ही। का हो दखिनहा, केकर आदत नाय ठीक है दादा? अब कही तो ललका जिज्जी अब गुस्साबो। तोहरे आदत नाय ठीक है। हमार आदत काउ नाय ठीक है? काउ नाय ठीक है हमार आदत? कौन भतार काटी देखिस है हमें कि हमार आदत नाय ठीक है? का हम करी था? कहाँ कौन का हम करत हन कि हमार आदत नाय ठीक है? हाँ, तोहरे सबका जलन है हमसे, काहे कि 15 दिन नहात नाई हू, गन्हात दूरिये से, तुम्हें के पूछी हम नहाई या ना नहाई? हम्मे तो सब पूछत है, तब जलन होई काहे नहीं तोरे सबका? हम महकी या गन्हाई अपने घर के लिए हन, जानियो? तोरे सबके ऊपर ये गुस्सा लागत है। हाँ, बतकही लेके बैठ जाती हूँ। बैठो ललका बहिनी। कहे के नाई चाही ललका बहिनी, एक दिन हमरे के यहाँ भुट्टा लाए रहे, तो इन बैठी रहिन, तो भुट्टा हम नाई देन, इनके तीन के मुँह फूला है तब से गुस्सा हन हम। अरे आग लागे जाए भुट्टी भुट्टा में, तोरहू सब हिउ, पता नहीं का छोट छोट बात लइके मुँह फुलाए रहत हू। बड़की जिज्जी, हम कोनो भुट्टा के जरी वरी नाई हन, हमरे किहाँ 10 बीघा भुट्टा बोए जात है जानियो, और हमरे अम्मा सबके फ्री में भुट्टा खवात हन, पूरा गौवा भर आज भुट्टा खात है, बोरा लइके आवत है लिए कत्ती। हम कोनो भुट्टा कत्ती तरसी नाई हन, बस खाली एक ठो ऊ रहत है, कौनो ऐसन सीजन नाई है कि 20 बोरा ना आ जाए, हमरे ही घर आवत ही, हमारा अम्मा भेजावत ही। हाँ हाँ, हमें कुल पता है, तोरे के यहाँ 52 बीघा पुदीना बोआ जात है, हमें कुल पता है। चलो नहा को। अरे भाई चुप रहो, चुप रहो, झिनकू बप्पा आइ गए। का रे, का हुआ था बतकही? आज सतिया रे का तोरे कुल? हाँ हो, का करा जाए, इतने जने इन्हू आहिन बैठी हिन, बैठा रहा जात रहा, बतुआवा जात रहा ऐसे। अब सतिया हो, चलो अंताक्षरिये हो जाए, छोट छोट रहेन तब खेला जात है, मौकवे नहीं मिले तो कहूँ मिलते नहीं खेले का। चलो खेला जाए अंताक्षरिये, जब सतियार सब है, हमहू हन तोरहू सब हो। अरे भौजी, अंताक्षरी छेड़न तो हमहू चलान, काहे कि हमें अंताक्षरी बहुत अच्छा लागत है। बड़की अम्मा, हमहू खेलब, हमहू खेलब। ठीक है, ठीक, चलो, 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 सब खेलो। भौजी, अब तू ही शुरू करो। शुरू करो अंताक्षरी, लेकर प्रभु का नाम, समय बिताने के लिए कुछ करना है काम। अरे, अरे, माँ से बताओ हो, बताओ, बाज गवा के पहले ही। एक तिया हो अंताक्षरी खेले, बेइज्जत करा दे मेहरारून के बीचे। गाओ, गाओ भाई, जल्दी गाओ। हम कह दी, हम कह दी, फुग्गे चाचा, हम कह दी। भाग सारे, ते ककरे लंग से रहबे? बड़की अम्मा के। तब चुप रहो तू। मैया मोरी, मैं नहीं माखन खायो, ओ मैया मोरी। राम राम के बारम्बारा, खपड़ा बैठा महा दुलारा। बहुत बढ़िया कल्लू। चलो, चलो, हई गा, चलो, हाँ से गाओ अब। हम तुमको निगाहों में इस तरह छुपा लेंगे, तुम चाहे बचो जितना, हम तुमको चुरा लेंगे हो। हम यार हैं तुम्हारे, दिलदार हैं तुम्हारे, हमसे मिला करो, हमसे मिला करो। शाबाश सुखवा, भले कंडे मुँह लिए है, लेकिन गावत बढ़िया है। राम राम के बारम्बारा, साइकिल चले चैन के धारा। अरे मोटके भैया, ये तो हाथ जाता मुर्चवा अपने संभारे रहता कलुआ वहरियन के। राम राम खटियारे से, बर गए वो कलुआ भाटे से। सरकी जो सरके से धीरे धीरे, पागल हुआ मैं धीरे धीरे, तेरी चुनरिया दिल ले गई। चलो, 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 यहाँ से गाओ ना तो उधार ले लो, चलो। ये देश है वीर जवानों का, इस देश का यारो क्या कहना, इस देश के, अरे काव, काव आगे उतना। चलो, चलो, दूसरा सुनाओ, नहीं मन जाए। चलो, आवत अंताक्षरी खेले, गाना आइते नहीं। ये देश है वीर जवानों का, अलबेलों का, मस्तानों का, इस देश को यारो क्या कहना, ये देश है दुनिया वीर जवानों का। नहीं चाहिए दिल दुखाना किसी का, नहीं चाहिए दिल दुखाना किसी का। सदा ना रहा है, सदा ना रहेगा, जमाना किसी का, नहीं चाहिए दिल दुखाना किसी का। कौने दिशा में लेके चला रे बटुरिया, कौने दिशा में लेके चला रे बटुरी, ये ठहर ठहर, ये ठहर ठहर, ये सुहानी सी डगर जरा देखन दे, देखन दे। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया झिनकू बप्पा। भौजी, दा से कहो। दिल दे दिया है जान तुझे देंगे, दगा नहीं करेंगे सनम। ओ रब दी कसम यारा, रब दी कसम। चलो, चलो, होइ गया अंताक्षरी, मजा आइ गया। भाई और बहनों। अरे, जब तक एकर तबीयत ठीक रहल, तब तक सब जने फुरमाए तो रहली। हे ललकी, हे, तोसे कही था, तोसे कबहूँ कुछ कहत बात नाहीं रहन। जाते होते, किचन विचन ते साफ कर ले। और ये मोटको, तू जाके बर्तन वर्तन धोइ लियो। हाँ, बैठी ना रही घुसर के दोनों जनी। आओ, अब्बा हम ले जाते, दवाई देखा के ले आई। अरे बूढ़ी अम्मा, हमरे लोग का काम हुआ, हम कइ लियब, तू काहे परेशान है? अरे हे बहुत तेज पेटवा दर्द पिरात बा। अरे ये बड़की जिज्जी, देखो कलुआ कहाँ घूमत है, वो खोज लाओ, बैठा रहा है, कहूँ ना जाए बड़की जिज्जी। हाँ, लागत है जैसे परनवा निकल जाई। देखो, देखो, ये तोहरे लोग दोनों जने के लापरवाही, अभी बिस्तर धइले रहिस, तबीयत खराब होइ गई, तो ये नाई कलुआ खोज खबर ले ले, कलुआ कहाँ घूमत बा, बला खाना पानी खियाई दे, नहुआ धवाई दे। अरे अम्मा, हम तो जाने नहीं पाएन कि कलुआ कहूँ घूमत बा, हम जानी वही घर में सोता उता हुई, और ना तो हम नहुआ धवा खियाए तो देहले हुई। अरे हम जानी थे, जानी थे तोहरे दोनों जनी कितना नीक है। अरे अपने लड़कन के लइके नहुआ धवा खियाए दियो, और आज एकर तबीयत खराब बा, बेटवा के नाई पूछे सूतत बा, जागत बा कि घूमत है। अरे हम जानी थे, सब जने पटीदारी मोहचा अधिक करत नहीं तो खाए कैसे। ये देख नहीं है, रह जा, अब जाते चटकीला का या सुखे के केहू बुलाई थे और चल संगरी दिखाया तो, और दवाई वाई ले ले। अरे छोटकी पतोहिया हुआ इनका, नई नई अभी आई ही, तो इनका बड़ा दुलार करिहैं, हम जानित है। अरे बड़की जिज्जी, हमें तो लागत है कुल नखड़ा किहे बा, कुछ नहीं पेट वेट पिरात बा, खाली काम करे के नाते नखड़ा किहे बा बस। अरे दादा, लागत बा जैसे हम मर जाब। हाँ, हाँ। मर जाते तो छुट्टी मिल जात दादा, ऐसे नखड़ा ही हम नहीं देखे ना आज तक। अरे बच्चा, तू रो ना, रो ना, बस 1 घंटा तू और रुक जाओ, 10 बज जाए दो, फिर लेके चली थे हम डॉक्टर लगा तुम्हें। रो ना बच्चा, सहि लो, दर्दिया सहि लो, बर्दाश्त करो बहिनी। ये देख लो दीदी बहिनी, कैसे नाटक किहे हैं। अरे हमरो एक टाइम रहा कि हमार पेट पिरात रहा तो घर पूरा सर पे टूढ़ा उठाई लेत रही, उनके दाई देखो कैसे पूस पूस किहे हैं। अरे का ते फुसर फुसर किहे है? अरे तोहर पेट तनी मनी पिरात रहा, तू अकेले रही तो घर का काम काज कइ लेत रही, हम कबो तुम्हें कहे रहन कि कइ लियो? अब तोहरे दुइ दुइ जनी हयू तो एकर पिरात बा, लेटी बा, तो जाओ तोहरे ही दोनों जनी कइ लियो। देख लियो यह बड़की जिज्जी, बूढ़ा कैसे न दखिनहा के महात ही। अरे हमरे लोग का कबो तो यस कहबे नहीं किहे कि चलो दवाई ले दी या कुछ कइ दी। इनके दाई, हमरे लोग के दाई तो टूटी पर जात रहा इनके। हाँ, हमरे लोग के दाई पैसा नाहीं रहत रहा, हमरे लोग का तो यह लवांग दइ दिए, हींग दइ दिए, यह जीरा जवाइन दइ दिए, कहे खौला के पी खाई लियो और ठिकाई जाई। हमरे लोग का नाहीं कबो कही चलो डॉक्टर दिखाई देवे। ये देखो इनके दाई कैसे इनके बातें लटर लटर आवत है। अरे ये दखिनहा, चलो उठो, तुम्हें दिखा लाई डॉक्टर लगा। अरे दादा, अरे राम हो, ये भतरा काटोले जी हैं दिखाइए, दिखावे, जे पटीदारी में चूर रहा थी। अरे जब तू कहत रही कि सुखे भैया के बुलाए लाई थे, देखवाए ले, ले चली के, तो अबहीं नाय बुला के लेके आई, तो हम कहन हम ही ले जाके दिखाए लाई। हम जाने थे कितना तू ले जाए चाहती दिखावे, तोरे टहरासी लाग हुई कि जाके वैसे घूम टहरी आई और तनी समोसा चाट चाउमीन खाए आई। ये देखो दादा, जमनवे नहीं निकली, भलो सोचो, कहन ले चली दिखाए लाई, तो कहती तोहरे टहरवासी लाग हुई, चाट चाउमीन खाए के मन हुई, देख लो यह बाबू। अरे दादा, कब परनवा निकल जाई रे, निकल जा, छुट्टी मिल जा दादा, इतना तेज पेट पिरात बा। अरे हमार छोटकी पतोहिया, यस कुल काहे कहा थी, कुल ना कहो दादा, शुभ शुभ बोलो। अरे छोटकी पतोहिया, तू ढेर महाथी टोढ़न चौ ना। अरे ज्यादा मिठाई में ना कियो परत है। ए, मरे उरे के नाम ना लेवा करो हमार बच्चा। अरे दुश्मनन के जीव जुड़ाई जाई। कुल राजपाट मिल जाई कि मौजी हैं आराम से। अरे दादा, अरे राम हो, अब नाहीं बचब बूढ़ी अम्मा। देखो कलुआ कहाँ बा। अरे दादा। रुक, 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 रुक। अरे काहे पतोहिया, काहे ते घबरा ना। रुक, हम सुखवा बुला के लेके आओ, ले चला दिखा के लेके आओ, रुक। अरे ये सुखवा, सुखवा। अरे केकरे साथे जाए चाहती हो दखिनहा? अरे जाओ बड़की जिज्जी हमार, तू काहे टेंशन लेती हो? अब्बा देखो कुछ देर ऐसे हम लेटे रहब, हमार ठीक हो जाई। जाओ तोहरो लोग अपने अपने कमरा में आराम करो, अब्बा उठे थे तो काम धाम करत है हम, जाओ। अरे दादा हो, देखो कितनी होशियार हुई गई हो दखिनहिया। बुढ़िया के समनवा कस कहरत रही, उकरत रही, हमरहू लोग डराई गएन कि सही पेटवा पिरात होई। अब तो कहती जाओ आराम कर लो, अब हमरो आराम हो जाई। हाँ हो जिज्जी, हम तो नाहीं जानत रहन कि दखिनहा इतना कलाबाज ही। ये दखिनहा हमार बच्चा, गए रहन सुखे हम कही क्या न कहने, चलो अम्मा बस हम उते है। अरे हमें लागत है कौनो भतरा काटी टोना वोना मार दी है, तब यस भय बाटे। अब चली टोना वोना दिखाई ली, क्योंकि टोना वोना में पेट वेट पिराल है। ये बूढ़ी अम्मा, हमरे लोग के सक्कम नाय रहियो, हमरे लोग नाय नजराए नजरायन हैं। अरे जा दादा, तू है के कहीं से मटको, तू जान नास, समझी में नहीं आवत हमरे कि तू होशियार ही कि बौरही। अरे घर का मनई, कहूँ घर ही नजर टोना मरी है।